टेंशन होत बा, एक बिटिया बा, बियाह हुआ करे बड़ा दिक्कत बा। का बा भैया? एक बिटिया बा, बियाह करे बड़ा टेंशन, दिमाग काम नहीं करे, कैसे होए, कैसे ना होए। का बा, सदिया नहीं पड़े क्या भैया? सदिया पड़त है तब। हाँ। लेकिन पड़ोसी जवन है, कुछ न कुछ कलाकारी के इनकर। का बतावा बेटवा, ई सब पड़ोसी की ये हाल बा। ऐसे हर पड़ोसी की ये बात, सारी परंपरा बिगाड़ देते। बाकी बताई तो हाँ, एक जने हाँ अगुवाई करावत है, वो अगुवाई कराई गई है जब, तू शादी कभो नहीं करे है। अरे, लेकिन ठीक हो रहा है चाहे ना। अरे, वो जोड़ तोड़ शादी करावत है, बहुत जने करा चुका है। तो ना बताइए। हाँ। मोबाइल है, हाँ? मोबाइल के मार ला बाझलो में। तो मोबाइल लेके आओ, तब तो हम बता रही हैं। अच्छा, कहाँ घर आए उनका जे अगुआ है? अरे भैया, ये बा, ये घर है, बाटे है, मछली सब के आसपास में, ये बाटे है। बात उनका जहाँ से उनका 5 दिन में है। हाँ। वो अगुवाई बहुत अच्छा करावत है। तो उनका यहाँ ऐसा करा, तू ना जाके ना, तू मोबाइल ले आओ पहले, तू फोन लगाओ उनके लगे। जब फोन लगाए देबा तो डायरेक्ट बात हो जाए और तोहर लड़के आज का दिखाई दे। अच्छा, ठीक है, मोबाइल लेके आओ। हाँ, जा लेके आओ मोबाइल। भगवान करे है कि शादी बैठ जाए, चले ठीक बात है। बेचारा के देखा, ये है लड़की वाला बेचारा कितना उदास रहत है, खुद ना में समझ में आवत है लड़की वाले कितना उदास रहत है। भाई, आए ना मोबाइल लेके। नहीं, लेके आइए मोबाइल। आइए भाई क्या? हाँ। लगावा तो, लगावा उनके लगे ना, और तोहार शादी आज के आज बैठाई गई है। हाँ, नंबर ना, 99, हाँ। 162, हाँ। 63, हाँ। 14। हाँ, हो गया, चल, चल। हो गया? हाँ, देखा। अरे, घंटी जात बा। घंटी जात बा। हाँ, उठाए हैं। उठाए के कहाँ? हाँ, हाँ, हेलो। हाँ भैया। कहाँ बाटा भैया? अरे बतावा, हम तो बाटी बोर ढोवत है। अरे कुछ काम रहा, आपसे मिले के रहा। का काम बतावा? एक लड़की की शादी करी बा। अरे केकर? बिटिया के। अरे बतावा ना, कराई देई, काहे चिंता करत है? तब कब मिली आपसे? अब ये अब 1 घंटा बाद आवत है, खलिया जात है। चला ठीक बा, तब 1 घंटा बाद आवत है। अरे का करे, ऊपर चला, आओ, हम चल लिया तुम्हें दिखाई दे। चला ठीक, तब हम ही है, जब आया तब लिया चला आया। चला ठीक बा। हाँ। का होई के बात ना? बात अब आ जइहैं, जाए घंटा में देख लिहैं, क्लियर हो जाए लास्ट से। हाँ। अब पड़ जाए, का हफ्ता के अंदर नदिया पड़ जाए। चला ठीक बा, हो गया, ठीक है रहे। चल अच्छा ठीक बा, चला सही ना। चला तब आराम करी जाते, हाँ, तब तक हाँ। यहीं ले आइए। हाँ, चल। चली का बोलाए हैं बेचारू, बोर ढोवत रहे, इहू में आफत मचा दे। का भैया? आइए भैया। हाँ। का फोन किया? का सदिया लाइसेंस का भाई? सदिया जवन सेट होत ना, पड़ोसिया बड़ा खराब होत है। का है बतावा? सेठ हम चार पांच जगह देखे जवन है, तो बिगाड़ देते हैं। अरे हम तोहार शादी कराई देई, नंबर एक शादी, एक लड़का आईएएस तैयारी कर बाटे, कई है, कराई देब हम। तो बड़ा खर्चा मांगे तब तो। पार्टी बड़वार बा, लेकिन हम समझाई देबी। समझाए देबा तब कुछ तो। चला हो दतिया नहीं जा तोरे सामने, लड़का परे पाप हो जाएगा। अच्छा। चला, चला, इधर आके चला, चला। चला, अच्छा, साइकिल ले ली हम। हाँ, ले ले। चला, आओ। आओ, हाथ हम दिखाई देते हैं। अरे, फोन लगाई दिए हम। हाँ। तैयार हो गया, पता लग घरे हैं, नहीं हैं। लगा देख ले, का सही बात है। हेलो, हेलो, अरे हाँ, अरे हम बोलत हई। अरे भाई हो, तोहर लड़कियों पतिया सेट भर ना के तो भाई। हाँ यार, एक ही गुन हो, एक जने बेचारे बिरादर हैं, वो परेशान हैं। जान लग ना, नंबर एक लड़की है, वो सुशील एकदम जैसे गऊ। हाँ, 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 भगवान अगर चाहे सेट हो जाए, तो हम लियाए के आवत है जाने। ऐसन भैया ज्यादा केहू नाई बाटे, हम सब तीन जने सही, ज्यादा परेशान जिन होवा। हम है जौन हौ, वही लड़किया के जौन हौ बाप हैं, और नहीं जौन हौ के भौजाई हैं। हाँ, हाँ, आवत है। चला ठीक भाई, चला, तैयार। हाँ, चला। फोन तो आ ही गया, उनके बाद यही के फोन हो गई। हाँ, हेलो। अच्छा, अच्छा। मतलब लड़किया देखे भी थे? अच्छा, तो रुको, लड़कियो बा ना, रुका, देखी। हाँ, अच्छा, हम बुलवा लेते हैं। कई जने से आवत है? तीन जने से? भाई, तो पहले बताए रहा करा, व्यवस्था करे पड़े ना। अच्छा, अच्छा, अच्छा। नहीं, कौनो बात नहीं, तो हम सब कमजोर ना है, चाहे जब आओ, बिना बताए आओ, कौन दिक्कत ना है बा। हाँ, हम सब ऐसे वैसे बिरादर थोड़ी है, आवा, आवा। ठीक बा, ठीक बा। कब? हाँ, हाँ, ठीक, ठीक बा, रखा। हाँ, हाँ, रखा। जय राम, जय राम। फोन आई रहा, तू बतलाए लिहा, वो कुछ बताया नाहीं हमें के आवता। अरे, हम भूल गए रहे, वो बिरादर आवत हन, लड़कियों शादी भी दे। हाँ। हाँ, रास्ता में पहुँचा है, बस आवहिन वाला है, सोचे थे सदिया, अगर सेट हुई है, सदिया कह दे। तो कई जने आई ही? कितना ही गुजरे तो ये कोई दिक्कत ना, दो जने आवे, चार जने आवे, कौन दिक्कत बा? चला। हाँ, हाँ। आवे जा। हाँ, चल ठीक, सदिया सेट हो जाए तो एक निपट जाए सदिया हमारे हिला के। हाँ, सदिया करे बा। चलो। जय राम भैया। जय राम, जय राम भैया। बैठा, बैठा, बैठा। और रास्ते में कौन तकलीफ ना है? कवन तकलीफ बा? ये गर्मी धूप बहुत रहा, गर्मी बहुत रहा। हाँ, गर्मी तो बटवे की है। हमरो से लेट हो जावे में। गर्मी और ठीक ठाक बा? हाँ, ठीक ठाक बा, बतावा अपन। अरे भाई, लग जाओ फतिया भी देखे, ये बिरादर है। अच्छा, अच्छा। मछली शहर से आए हैं। तो नमस्कार भैया। जय राम, जय राम। अच्छा, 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 ठीक बा। तो सदिया में कतौ फाइनल आए हम ना? सदिया बातचीत चलत बा, अबे फाइनल ना भवा बाटे। हाँ, क्लियर अबे ना भवा बाटे, भाई बातचीत चलत बा। तो लड़की देखा बहुत साफ सुंदर बा। अच्छा। आईएएस पीसीएस तैयारी करत बाटे। पढ़ी लिखी, भैया गरीब है लेकिन पढ़ाई लिखाई बढ़िया है। अच्छा, अच्छा। तो आपो लड़की बा तैयारी करता है इसके? हाँ, तैयारी करत लड़की हमारा। तो भैया, और कुछ पूछबे की? पूछब यही का, वो कैसे कैसे करिए, का का लेन देन रहे? भैया, लेन देन, अरे, तो हमार का है, मतलब, पहले लड़कियों पास हो जाए। लड़कियों पास कैला, तब आगे बातचीत होए फिर ना। लेन देन। देखा, लेन देन हमें कुछ नहीं चाहे। हम सब, हमारे घर जितनी शादी भई आज तक, कबो लेन देन पता कर लिया हमारे गाँव में, हमें जवन देखो दे दे, हमें चाहे ना कुछ। तबो भाई देखा, लोग कहत हन कि हमें नहीं चाहे, लेकिन बाद में मांगे लागत हन। नहीं, नहीं, उसमें हमारे भैया जौन हमारे से इच्छा रहा, हम सब देब अपने से। इससे पहले आप लड़के बोलावे जा। अच्छा, अच्छा। बोला, बस देख लिया जाए लड़का, हाँ। तब आगे बातचीत हो। पहले लड़का हम सब देख ले, तब आगे बात हो। नहीं, अब सुने, और कौन चीज शंका संदेह पूछ सकत है, लड़के के बात ना आवे। अच्छा, लड़के को बाद में देखा, पहले पानी वानी मंगा ली, पानी नहीं, पानी नहीं, नहीं। हाँ? पानी, अरे, गर्मी अभी तो निकलता ही है। गर्मी से आज पानी अरे, ये कम नहीं है। हाँ। इनकर भाभी भी, अरे, गए जौन है, लस्सी जौन है, दही, अच्छा। पियाई ठंडा ठंडा। भाई, इज्जत व्यवहारिक आदमी होई ना। अरे, इनके भाई से बतू दो तीन दिन थे। अच्छा, तब तो अच्छा। जान घी तो फ्री मिल जाए, का 2 किलो। तब ठीक बा। पहले सदिये सेठ होत, कहो। हाँ, हो गया। ये काम करा। हाँ, हाँ। लड़केवा जौन हो। अच्छा। बोलवा दी। बोलवाई तो लेन देन तो बाद में होत होए, पहले लड़का पास हो जाए। ठीक बा, ठीक, बोलवा देख लिया जाए। बोला भैया, देख लिया जाए। ठीक बाटे। तो लड़कियों को बुलावा, तो लड़के आए हैं देख लेने। अन्नू, यहाँ आवा। जान शादी चल जाए रे, बहुत नंबर एक घराना बा। अब हो गया भैया, अच्छी बात बा। भगवान भोलेनाथ की कृपा। अच्छी बात है। भैया, तो नमस्ते उनसे कह दे, सीधा है। खुश, खुश रह, खुश रह, सब, सब बड़ा, बड़ा खुला, खुश रहिए। बैठी। अरे, बैठ जा, जा। खुश रह भैया, बैठ जा, बैठ जा। खुश रह, खुश रह। खुश रह भैया। खुश रह, सुखी, खुश रह। देखा भैया, ये लड़कियाँ हवाई। ई ना, जैसे हमार, ई ना बतिया, बियाहवा जौन करे, उ लड़किया बतावा। अरे, तो ये लड़किया हवाई। अरे, तो समझे। बना, हम बना। अरे, तो पहले हम बना पढ़ा, हम बना पढ़ा, हम बना, हम बना, हम बना। पहले सुना, पहले सदिया कर होई, तब बढ़ाओ, बढ़ाओ, पहले तो बढ़ाओ बन जाबे। नहीं, तो ऐसे कहा थे हम, हम बना। ठीक बा, ठीक बा। अब पहले तू सब चला, वही खड़ा हो पहले। खड़ा रहा। लड़कियों से पूछ, पूछ लिया। पहले भैया ये बतावा, मजाक नाय करे आए है, हम ई जाने चाहते जौन लड़कियों सबके करे के बा, उ लड़कियों बोलावा। लड़कियों वही हवे, यही आईएएस तैयारी करत बा, और हमारे रूम में जाए देख ले, ऊपर लिखा हुआ आईएएस अनुपम। ई लड़कियों का थोड़ा का हो ना, छोटे राशि में हो। अच्छा। हाँ। तब भाई सोचे कि छोटवार गदेला कैसन बियाह शादी करतन। अरे हमरे कान्हा कितना है, देखिए खड़ा हुआ था। देखा? ये तो है ना। हे भैया, देखा तू, लड़का आईएएस तैयारी करता है? हाँ। कौन चीज पूछे पाछे वो? कई साल के हैं? अरे, साल दिन पूछे, लगभग लड़की और लड़के जोड़ तोड़ बा। देखा भैया, ये तैयार कर देता, चाहे जब एटीएम बन जाए, ये जाए ना, बहुत अच्छा शादी बा। अरे, लेकिन लड़की के सथवा जब बियाह होइ गया, लड़की जहाँ घूमे घूमे गई है, सब का कहे, इनका लड़का है, इनका आदमी है, अरे, समझ में आए। हो जाए। अरे भैया, कायदे से रहा, सब बिरादर है ना, तो कायदे से रहा। गिर जा तो का करियो? ऐसे एक हमें दे दे ना। हाँ। आता ये मजा। ये लड़के छोट भाई तो आबादी करत है। अच्छा, अच्छा। हाँ, ओकर तो कौन लड़का दिक्कत है ना? हाँ, थोड़ा दिक्कत न हो, छोटवा भाई हो। भैया, पूछताछ ना कुछ। पूछताछ लड़कों में अच्छा, छोटे भैया लागत है। अरे, तू का कहत है? ये कहीं अगुवाई करावत है, ऐसे करब, देखे जाए, नहीं बतावत है उन्हें। आईएएस तैयारी ये करत है ना भाई, अबे तो पढ़त है 3 में। अरे, वो तो स्मार्ट वाली बात बतावा, ठीक है। अच्छा, चलो, ठीक है। अब कुछ का पढ़त है भैया? हम आईएएस तैयारी करत हई ये सब में, और ज्यादा नहीं, बहुत मेहनत करत हई, 1 साल के बाद हम आईएएस बन जाबे। देखा? बहुत अच्छी बात है तो हमारे लिए। और लड़का कौनो नफा पत्ती नहीं करते, कौनो पूछ ले, कौनो बात। लड़कियों देख बहुत भेज दे घर। हाँ, लड़कियों देखते भेज दे। जा, जा। जा भैया, जा। तब भैया, लड़के तो वहीं, यहीं बताई दिया, कुछ उन्नीस बीस समझ में आवत थी बोले। अब जवन बात ठीक है, बस अब लेन देखा, लेन देन वाली भाई जैसे ना कहीं वो हिसाब से हमसे बोलता है। ए भैया। सट पाउत करम ना, सट हम तो कहा, तू लेन देन जवन हो। पहले बतिया ले। क्लियर कहिए। लेन देन का जवन चलत बा, वो चलते चलाई तो भैया बहुत कुछ चलत बा। त क्लियर करे अब ठीक नहीं, बाद में इनके मन जम जाए, अब ना शादी हो। हमें कुछ नहीं चाहे, एक कहत रहे न। का? काव कहत रहो, पियर का काव कहत रहो कैसन? उहाँ एक पियर का दे दे ही, बस और कुछ लेन देन जो का चलत पियर का हो? मतलब, लड़के मम्मी है, कहत रहो पियर, पियर जो चैनिया उनिया बोल जाते हैं। है चैनिया, ये मोरी बाप रे बाप, महंगाई में आग लगा भैया। सोना त आसमान छुअत बाटे, अरे, 10 ग्राम के नहीं, जान लग ओकर अलावा 75,000 रुपया। हमें कुछ नहीं, हमें बस चार चक्का गाड़ी दे दे, बस वही बहुत बा। वही बैलगाड़ी का ठेलवा का था का? ठेलवा ना है भैया। हाँ। चला, चलिए, हम ठेकवा बेच के कह दे धीरे-धीरे। चलिए, दे दे, गाड़ी वाड़ी ना दे पाओ। अरे, तो गाड़ी से ठेला कितने बनवाई दिया जाए, 5,000, 10,000 से। ठेला ना कहा था। तब का बात है? चार पहिया कहा था ना? चार चक्का जो गाड़ी आवत है, वो एक दे दे, बताओ। अच्छा, तो फोर व्हीलर बात करते हैं का? हाँ, हाँ, यही चलते हैं आजकल ना। एक बात बतावा, जब इतना करबा, त कुल मिला जुला तो मांग करत है। नहीं, नहीं, हम कुछ चाहे ना, बस वही जवन चलत बा, वही बस, और कुछ नहीं चाहे। चला, चलिए, हम दे देबे कर्जा पानी दे, जवन औकात बा। हम तो कहा था ही, दू जने भाई ले, केहू के देहे ले होत नाई। समझ बूझ ले? चाहे कैसो व्यवस्था हम सब कई देबे, मगर ई गाड़ी ओड़ी ना कई पाओ। अब तोहार मन कहे, तू अपन लड़की आज देख लिहे। नहीं, लड़की हमसे देख ले, वही जौन हमें कुछ चाहबो न करे ना, बस देख, गाड़ी हम गाड़ियों दे दे, हमरे भी एक बीमारी बा। का बीमारी? दमा बीमारी, बहुत खांसी वो पैसा वो दवाई में लगाई ना, और कहाँ से देगी है? अरे, बहुत जरूरी भी, दमा बीमारी बाटे, कहवा कैंसर बीमारी बाटे, कुल कही जात है। आज है। कुछ कहा था ना? ना, ही हो समझावत एक मनई। हाँ, तो देखत आका ठीक बा। वही जौन बात भई बा, दे देहिन, ठीक बाटे, नहीं तो फिर कौन बात नहीं बा। चुप रहा राजू, तू कहा तक हम मांगित ना है, मांगता ना है। हाँ, मांगत है। खड़ा हमें खराबे लागत है। कहा कि चलत ना है भाई, कहा था जवन बा, तवन बा। अब कह दे फोर व्हीलर पियर का। अब ऐसे ऐसे मांगत सीधा ना खोल के और बच्चा जाए 2 तोला के। ये तो समझ दे दो ना आजकल। अरे सब जे करे रहे, उ दे। चले भाई, ये जो है, समझ बताइए। कहाँ जात है? बताया ना कुछ? अरे, समझ नहीं, घरे बताइए। चला, समझ ले, समझौता फोन करबे। चल, चला, ठीक है। चला, जय जय राम। जय राम, जय। जय राम। आओ, आओ, आओ। बैठ। कहो। हाँ। हमें तो नाहीं लागत अक्सर ये होइ जाए। अबे तो कहत रहो, हमें कुछ नहीं चाहे, कुछ नहीं चाहे। आज जब बिरादर आई गन, पियरका चाहे, हरियरका चाहे। अरे तो हम रच्चे कहे रहे, तू तो चार चक्का गाड़ी मांगे लागा। चार चक्का हम आए तो हमने जाबे ऊपर बैठ के। अरे तो जाबत पहले लड़कियों के पास होए देता, बातचीत करे देता। पियरका चाहे, पियरका चाहे। और कहबो हम कुछ मांगत ना है, तुम पियरका मांग लेते हो। हम कुछ ना मांगे, जवन चलत रहा उहे कहे है, बस हम मांगे ना आई। हमें ना लागत कि शादी सेट हो जाए। तो न होई तो अब फोन आए ना सजवला। चला आए, अगर नाहीं हुई है, फिर दोबारा जौन हो, मैं ना मांगे एक बार। हाँ, ना मांगब हो। हाँ, हाँ। ऐसो हो जाए बस। चल ठीक बाटे, तनी जाते हैं बाजारे, जा अपन तू काम वाम कर ले। फोन आए तो अपन बतला ली, है ना? हाँ, हाँ, जा अपन काम कर ले। ठीक बाटे। हाँ, हाँ, चला ठीक बा। फोन आए तो बात कर ली। ठीक, जा अपन काम कर ले, हम चलते हैं।